अबे देखा, 11 बज गयन, अबे तक आए नहीं। आए जाते हैं, कैसे सेट होइ जात अब की बार एकर बियाह। हाँ, 11 बज गया, आए नहीं, पता नहीं कहाँ अटका है। कौनो चुगलखोर न मिल जाए रस्तवा में, नहीं चुगली कइ दें यहाँ तो लौट जाए। अरे भैया, हम कहा ई बनवारी लाल के घर है? हाँ भैया, हाँ, हमही है, आवा, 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 आपै के जोहत रहे। जय राम। जय राम, जय राम। आओ, आवा, बैठा, बैठा भैया। और भैया बतावा, आवा में कौनो तकलीफ तो नहीं भई? अरे भैया, तकलीफ का था, ओकी ओकी घूम के आए हैं। हाँ, अरे नहरवा के घूम के आवत रहे, वहीं ना हिल रही बा। बात ऐसे रहन ना भैया, वहाँ लेवा लगावत रहन एक ठो ट्रैक्टर, हाँ, जोतत रहन, वो फंस गया रहन। हाँ, ओकरे चैनलवा तो पूरा खुद रोडवा ही खराब हो गया, का बताई। अब बारिश में जनते ही भैया, थोड़ा बहुत होबे करत है। हाँ, हाँ भैया, हाँ। सब मजे में है? हाँ भैया, मजे में है। अरे कल्लू बेटवा, पानी उनी लियाओ, रिश्तेदार आए हैं भैया, अरे बैठा है। अरे कब तक बात कही होई, छूछे छूछे। आइ गए बड़के पप्पा, पहले बताओ, एक ढंग से लइया के रखे होई। अरे कल्लू बेटवा, ई का जग लिया दियो? हाँ, जग के उपयोग? अरे संस्कार नाम का चीज नहीं बा। हाँ, अरे तनी गिलास लियावा। अरे पापा, गिलास लिया है, हला। अरे ये के है नो? भैया हो, हमरे भाई के लइका है। हाँ, बहुत संस्कारी बा। वो तो दिखाता ही बा। जा भैया, जा कल्लू, जा बुलाओ काम पड़े तो। अरे भैया, भैया, ले पानी वानी पिया, ले, इतना मेहनत कइ के लइका लिया है, हाँ? अब एकर अपमान ना करा, पिया, पिया। अरे भैया, पानी वानी पीन जाए, बात बतकही होइ जाए, हाँ, एक बार फिर पानी पिए तो हो, पियौलिया तो होता ही जाए, समझा? देखा भैया, हमार फर्ज है कि हमरे दुआरे हित नात आवे, संबंधी आवे, तो उनकर फर्ज है भैया, संस्कार है, हमार करम है कि उनका पानी दाना कराई। अगर हमरे दुआरे से केहू भी अगर बिना पानी लौट गया तो सबसे बड़ा पाप है। हाँ, नरक के भागीदार मत बनाओ भैया, पानी पियो। देखो भैया, हमरे लोग में रीति रिवाज चली आए बा कि, हाँ, हमहू के नरक में जिन झोंको, अगर हम बिटिया के बियाह करे आई यही तो हम पानी दाना ना करबे, समझे कि नहीं? अच्छा भैया, ए कल्लू, अरे तैं अपने बड़की माई को बोल दे भैया, तैं चाह बनाई दे तो। हाँ। ठीक है बड़के पप्पा, मलाई मार के एकदम अदरक वाला मैं बनवाई थी। हाँ। हाँ भैया। भैया, चाह पानी तो होते रहे, पहले बतकही होइ जाए। हाँ, देखो भैया, अब हम साफ साफ जौन है तोहसे एक बात बतावे चाहत है। हाँ, बियाह तय करे से पहले साफ साफ कि हम दहेज भैया दे ना पाउब। दहेज देना और लेना दोनों एक कुरीति है, प्रथा है, जेका खत्म करे के बा हमका तोहका। हाँ, ई गैर कानूनी है भैया। दहेज एक सामाजिक बुराई है, एका जड़ से खत्म कर दो। कैंसर से भयानक बीमारी है। हाँ, जेकरे तीन बिटिया, चार बिटिया होइ जाए तो वो बेचारा बिकाई जाए, कहाँ से करे? यहाँ से सरकारो चाहत है कि दहेज को खत्म करो, तो सरकार खाली चाहे करे के दहेज, ये सब के हमका लोग के चेतावे के बा। हाँ, यहाँ से चाहे थी कि दहेज प्रथा खत्म करो। हाँ, संविधान के अनुसार दहेज लेना और देना दोनों गैर कानूनी है भैया। हम संविधान के बहुत बड़ा पुजारी है। हाँ, संविधान बहुत पढ़े है भैया। हाँ, संविधान के अनुसार ये सब गलत है। हाँ, हाँ भैया, ठीक है। अरे नहीं, ऐसे ना होइ चाही, एकदम ठीक है भैया। हमका तोहका सबके मिल के आगे आए के ई सब करे के पड़ी। सरकार ही ना आई, सरकार तो खाली बोल दे, कानून पास कर दी। सरकार के रास्ते पे चले बरे, कानून निभावे बरे हमका तोहका चाही। सामाजिक बुराई है, एका तो खत्म करें के चाही। हाँ, हमहू चाहे कि भैया, सबके यही बताए कि दहेज लेना देना दोनों कानूनन अपराध है भैया, और नहीं तो का। हाँ तो भैया, अपने लड़की के बारे में कुछ बतावें, जानकारी दें। हाँ देखा भैया, हमार लड़की है जौन है बीए पास करे बा। हाँ, घरे का हर काम करत है, खाना वाना सब बनाई लेत है, गाय भैंस गोरू सब कर लेत है, खेती बाड़ी करत है भैया। हाँ, सिलाई सीखत बाटे, सिलाई करत है। अरे भैया, तब तो बहुत बढ़िया बा, अच्छी बात है, हर लड़किन के करे चाहिए। भैया, हम गारंटी लेत है कि हमरे बिटिया के भैया कौनो काम काज से शिकायत ना आए, शिकायत का मौका ना दे। बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया, अति उत्तम। हम यही चाहे कि शिकायत का मौका ना, खाली तोहरे ना, केहू के बिटिया का मौका ना आवे चाहिए। हाँ। भैया, सब गुण सहूर सीखे बा। हाँ भैया, हाँ। अब लड़को हमार, अब हम बताई दी लड़को के बारे में, तो लड़का भैया हमार बीए पास बा भैया। हाँ, एकदम गोर सुंदर, एकदम मस्त बा भैया। हाँ, कौनो अयबा खैबा नाहीं बा, बढ़िया बोल चाल भैया, सीधा जहाँ जात है सबके पैर छुअत है भैया, प्रणाम करत है, गोड़ लागत है, राम राम करत है भैया। हाँ, दुआरे केहू आई जात है, दाना पानी करत है, बस ये समझ बा नाहीं बस, और का। अच्छा, अच्छा, ठीक बा भैया, अच्छी बात है, हर लड़का के संस्कारी होए चाही, जरूरी बा। वो तो ठीक बा महाराज, लेकिन एक बात बतावें कि कितना खेत बा और लड़का के हिस्से में कितना खेत आई? अरे भैया, तोहसे बताई देई, सब कुछ बढ़िया बा, कुशल मंगल बा, लड़का एकदम बढ़िया बा। हाँ, ठीक ठाक टाइट रहत एकदम। बस बताई देई भैया, खेत बाड़ी हमरे पास ना, लड़का कौनो काम धंधा नहीं करता है, बस खात है, हाँ, मोबाइल चलावत है, पबजी से खेलत है, और लड़कियन के साथे जात है घूमे चौराहे पे, बस आवत है सोफे पे पड़ा रहत है, एकदम मस्त रहत है। हाँ। राजा की तरह जियत बाटे हमार लड़िका। अरे भइया, ई का कहत हा? लड़िकवा एक्को रुपया काम नहीं करतइ? अरे बताए थे दिन, लड़िका एकदम मस्त है भइया, खेत बारी तो नहीं बा हमरे एक्को बिस्सा, और सब बाजार से आवत है। भइया लड़िका तो एकदम काम धाम करबे नहीं करे, सोफा पर रहत एकदम। तब भइया बनवारी, हाथ जोड़त ही, तब ई रिश्ता हमार ना होइ पाई। काहे भइया? अरे भइया, जब तोहरे एक्को बीघा खेत नाहीं, एक्को बिस्सा खेत नाहीं बाटे, लड़िका एक्को रुपया कमात धमात नाहीं बा, तो बतावा, हमरे बिटिया के कैसे खियाई, का खियाई? अरे भइया, ई का कहत है, हाँ? अरे भइया, हम सहिए कहत ही। अरे भइया, अगर बियाह कइ के हमार बिटिया तोहरे हियाँ आई, तो ओकर खियाउब, पियाउब, पहिराउब, ओढ़ाउब, ओकर खर्चा पानी लइके के तो जवाबदारी है ना, हाँ? आखिर लड़की घरे में रही, लड़िके तो जात बाहर कमाए। अरे भइया, ई का कहत है? कहूँ लिखा बा का, हाँ? कि लड़िका ही खियावे? अरे भइया, तू देश दुनिया में नहीं रहत हा का, हाँ? अरे भइया, लड़िके के तो ठीका होत है ना, लड़िके के खियावे के, हाँ? लड़की घर के अंदर रहत है। हाँ, ऐसे कैसे लड़िका के ठीका रहत है, हाँ? ई गलत बात है। अरे भइया, बिल्कुल सही है, लड़किन घरे में रहत हैं, लड़िके जात कमाए, हाँ। अरे भइया, कौने कानून में लिखा बा, कौने संविधान में लिखा बा कि लड़िके कमाई खियावे, हाँ? अरे भइया, अबहीं तोहे तो कहो हो ना कि संविधान में ऐसे लिखा बा, हाँ? तो संविधान में थोड़ी लिखा बा कि लड़िका कमाई के खियावे। संविधान के अनुसार लड़िका लड़की के दुनो समानता दिहा गवा बाटे। अब देख ले, बड़े बड़े पद पे, बड़े बड़े नौकरी पे, हाँ, हियाँ से लेके चांद तक, मंगल ग्रह तक, बुध ग्रह तक सब लड़की जाती हैं, हाँ। अब बतावा। का महाराज, तू संविधान के बात लेके बैठ गया, हाँ? अरे समाज के देखा, समाज का कहे अगर लड़की बहरे कमाई जाई तो? अरे भइया, तोहें तबहीं संविधान के हवाला दे के बात करत रहा, भुलाई गया, हाँ? लगत है संविधान तू कायदे से पढ़े नाहीं हा, हाँ? संविधान के नाम से खाली तू हल्ला करत हा बस, अपने पे आए तो संविधान आइ गए, हाँ? जब संविधान के लेके पूरी बात बतावे लागे तो कहत हा समाज के, हाँ? देखा महाराज, संविधान के तनिक देर साइड में रख द्या ओका, अब बाकी समाज के जौन बा कुरीतिया, एकरे बारे में सोचा। गांव देश का कही अगर लड़की जात कमाई जाए तो, हाँ? अरे भइया, लड़िके कमात है बस, हाँ, हम तो मिल के चली बस। ना, ना, ना भइया, अब तो संविधान के हिसाब से चलबै। तू संविधान के हवाला दे के हमका मूर्ख समझत रहे। अब संविधान के असली मतलब हम तोहका समझाउब, हाँ? देख लो संविधान के ताकत भइया। आज राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू राष्ट्रपति बनी हैं, हाँ? देख लो, रेखा गुप्ता मुख्यमंत्री बनी हैं दिल्ली के। और का का बताई, कितने ऊंचे ऊंचे पद पे हैं, हाँ? अब देख लो, ऑपरेशन सिंदूर में दो ठिनी लड़किन तो रहिन ना, हाँ? बहरे गइन, देखा था, चाँप के आइन पाकिस्तान के। अब बतावा, और बताई तोहका संविधान के ताकत। अरे भइया छोड़ा, समाज के बारे में सोचा, समाज का कहे, गांव देश का कहे, रिश्तेदारी का कहे, हाँ? हाँ? अरे भइया, लड़की कमाई जाए तो। ना, ना, ना भइया, तू खाली संविधान के पुजरिया है, प्रसादी ले नहीं जनता, हाँ? अरे भइया, संविधान के अगर पूजा करत है तो ओकर प्रसादवा ले। अब हम देत ही प्रसाद, हाँ, जहाँ फायदा रही वहाँ संविधान चिल्लावा, आ जहाँ घाटा लागे वहाँ समाज, हाँ, गाँव देश। ना भइया, अब तो हम संविधान के हिसाब से चलबै, हाँ। अब बतावा, कौने संविधान में लिखा बा भइया कि लड़की घरे रहे, खाली लड़का कमाए के जाए, हाँ? अरे भइया, संविधान जौन है सबके समानता देहे बा। हाँ, लड़की जाए कमाए, लड़के को खियाए सकत है, समझा कि नाहीं? दुनिया में खियावत यहाँ है, हाँ? देखा भइया, ई हमसे ना चल पाई, हाँ? हमार बूढ़ पुढ़निया लोगन के सब कमाए के खियाए हैं, कमाए के खियावे खोज बतावा, नाहीं तो फिर भइया, नाहीं हम ई रिश्ता कैंसिल करत ही। भइया, तू का रिश्ता कैंसिल करबा? हम खुदे तोहर रिश्ता कैंसिल करत ही, और नहीं तो का? हाँ, जब तू आया है, पहले संविधान ही चिल्लाया, तबे हम समझ गए कि ये मनई खाली अपने फायदे के टाइम पे संविधान का इस्तेमाल करी बस, और जहाँ घाटा होई, वहाँ संविधान के साइड में रख देई। हाँ, तो ऐसा मनई हमका बिल्कुल ना चाहिए। ये तो संविधान घुसाओ ही मत, नहीं तो घुसाओ तो उसको पूरा करो, और नहीं तो का। जानत ही भइया, ई रिश्ता ना होइ पाई हमसे। अरे जा रे यार, बड़ा बेशरम मनई है। कई बार समझाई दिया तोहका, हाँ, कि हम ना करब तो ना करब। हाँ, पहले हम तोहका जाँच ले रहे, परख ले रहे, हाँ, कि तू जौने मेल बात करता है ना, वह मेल तू खाली हर चीज के इस्तेमाल करत है बस। हाँ, एक बात और बताई दे भइया, दूसरी जगह कहूँ जाए ना तो संविधान के नाम जिन लेहे, अगर लेबो करे तो ओकर जैसे बताए ना, हाँ, दुन्नो पहलू पे संविधान रखो, रखो तो नहीं, अगर फायदे के लिए अगर संविधान के इस्तेमाल करे ना तो ठीक होई ना भइया। हम तो तोहका प्यार से जाए कहत ही, नहीं और केहू होई तो मरबो करी, समझे कि नहीं? अरे यार, कुछ मानवता बा, इंसानियत बा तोहरे अंदर कि नहीं, हाँ? अरे जा, बिरादर है, रिश्तेदार है, रिश्तेदारी करे आई है। ना ना भैया, संविधान के अनुसार खाली तू लड़िका हेरइ आई हा, ऊ लड़िका हेरइ आई हा जवन तोहरे बिटिया के कमाए के खियावे, अब तोहार बिटिया घरे बैठी रहे बस। हाँ। अरे बाप रे बाप, संविधान के यार नाम लेके तो हमहीं फंस गए, ना लिहे होइत तबे ठीक रहन, गड़बड़ फंसा दिहन यार। का बताई यार, फंस गए। हाँ, वैसे रिश्ता तो बढ़िया रहन, फंस गए यार हमहू। इनका मालूम बाटे पूरा संविधान के बारे में। हम सोचा यार बोका मनई होई, चलता ही संविधान का हवाला दे दिया भाई, मान जाई, बिना दहेज के बियाह हो जाई। तवन यार इनका संविधान पूरा पता बाटे। हमहीं लंठ हई, खाली संविधान चिल्लाई थे, पढ़े तो हइये नहीं है। आज के बाद कहूँ जाब ना तो कुछ बोलबे न करब, नहीं और पेला जाब। अरे भैया, जाबा कि ना जाबा? हाँ? भैया, जात ही, जात ही, जय राम। जय रामी आगे घूम के किहे जात है, पीछे भले नहीं। का बा बड़के पापा, बड़े गुस्सा में गएन? गएन कि भगावा है? काहे? अरे दुआरे जवन रिश्तेदार आवे ना भगावे चाहे ऐसे। अबे यार, बात करे न, पहले कहन कि संविधान के अनुसार भैया दहेज लेना देना दुनो गैर कानूनी है, एका सरकार प्रबंध करे बाटे, समझे कि नहीं? अब फिर कहत है कि हमार लड़की के तोहार लड़का कमाई के खियाई कैसे, जब कामे नहीं करत बा, खेते बाड़ी नहीं करत बा। त हमहू कहा भैया, संविधान में कहाँ लिखा बाटे कि लड़की के लड़का ही खियावे? हाँ, जबकि संविधान में सबके समानता दिहा बा, प्राइवेट नौकरी हर जगह सरकारी काम कई सकत ही ना, पूरी व्यवस्था बाटे, लड़की खियाई सकत ही लड़का के। तब भैया कहत है कि समाज, गाँव, देश का कही, जब अपने पे आए तो समाज, गाँव देखे लागेन। बड़के पापा, लगत बा आपके ना जानत होइहीं, हाँ? सोचत होइहीं लुड़ुरी भुड़ुरी हैं, चलता ही हवाला दे के संविधान के फंसाई लेबै, लेकिन तू तो निकरा पढ़ा लिखा। और नहीं तो का? अरे तनिक देर और रहा होते ना, हमका लगत है रोइ देते हैं। और का यार, सब कुछ रख, बस अब होइ गए। अब देखवारी उखवारी अब होई ना, समय निकल गया बा। हाँ, सावन चालू होइ गया बा, सावन में कुछ होत नहीं। हाँ, सावन में खाली का होई? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल कंवरिया, बोल बम, बोल बम, बोल बम। हाँ, जवन काम प्रेम पत्र से नहीं भा, बेल पत्र से होई। कलुआ, तहूँ जाबे बोल बम में? बस, हम तो जरूर जाबे। जाबे तो का करबे? बेल के पतैया पे लिखतानी लेटर, बेल के पतैया पे लिखतानी लेटर। देखी भोले बाबा कई दीही सिग्नेचर, मेहरारू मिली बेटर हो, मेहरारू मिली बेटर। बेल के पतैया पे लिखतानी लेटर, बेल के पतैया पे लिखतानी लेटर। देखी भोले बाबा कई दीही सिग्नेचर, मेहरारू मिली बेटर, मेहरारू मिली बेटर। जरूर, जरूर भैया, जरूर। भोले बाबा के शरण में गया हुआ कोई भी व्यक्ति खाली हाथ नहीं आता है, जो सहृदय भोले बाबा को अपनाए। हाँ, इसीलिए तो कहावत है, काल भी क्या उसका बिगाड़े जो भक्त हो महाकाल का। हाँ। जय राम भैया लोगन, कल्लू के नमस्कार। हाँ, सभी भक्तगण अवश्य जाएं भोले बाबा के दरबार में, सबकी मनोकामना पूरी होगी। हाँ, अब पूरा सावन कल्लू रहेंगे व्यस्त। अब खाली बड़के पप्पा आएंगे वीडियो में बस।